सरवा धान समकियावत समकियावत 12 बज गए, लेकिन हमार मेहरारू अबे तक एक घोंट पानी ना लियाई कि चली अपने मनई के दे दे, कुछ खाए पी लें। ना, उन तो खाली अपने सिंगार पटार में बिजी होइहीं। कहो हे। या, का नाम ना लेहे, बवंडर हाजिर होई गे। बवंडर, तोहरे आज कुल खियाल बा कि नाय कुछ? काव ख्याल रहे? धान बान्हे के बा, ये याद बा? ई तो तोहरे खियाल ही रहे, मऊ खटी मेहरारू खटाई। ई कहत रहे ना, सूप नाय बाटे, जा लेहे आवा। का होए सूप? सूप का होए? हाँ। एकादशी तोहे सूप के नाय पता का होए? चदरी सूप लिया के धई देहे, ओसे और कुछ थोड़ी न होए। जौन पुरनका रहा, उ का भे? पुरनका तोहार उ टूटतई नाय, चदरी सूप लेके आई बाटे। उ लकड़िया वाला सूप द, सरहरी वाला। तोहार एक्कौ त्योहार न बिने पैसा के त ना खसके वाला बा। खाली हरदम फरमाइश, हरदम फरमाइश। जितने कमाई ना, उतने तो तू त्योहार भूखत हू भाई। परेशान कइ नावत हऊ एकदम। तोहरो एक्कौ दिन ऐसे नाय रहत है ने, जौन दिन ना खात होवा, तो त्योहरवा में खर्चा लागत है। चला ठीक हो, सूप हम जाके संझा के ले लेब, और कुछ ना चाहिए ने? उखिए? उतना हमरे पैसा ना बा। ऊख चाहे और सिंघाड़ा चाहे और गंजी चाहे। हम कुल लेते ही मरे ऊख। अरे शकरकंदिया वाली गंजी। अरे चाहे जवन होए, ऊख न लियाई पाई, हर चीज लेता ही। ऊख न लियाई? न लियाई पाई भाई, इतना। ऊख ज्यादा महंग बा का? हाँ, ज्यादा महंग बा। तो बोइबो ना की है। ना बोए है तो बिने ऊखी के मंगाए, मनाई ले। बिना ऊखी कैसे दलिद्दरवा खे देबै? कैसे दुई खोट चुहबै दुई गोल्ला? हट के जात हऊ कि ना हमसे? हमार ऊख चुहे के मन कहत बाटे। बिहान का चुहब पूजा पाठ कई। हाँ, दलिद्दर त हमहू कहत रहू, हमहू खेद दे तुम चला जाइत कतौ। हरदम तो कहत रहत हू नदी गाड़े तै दलिद्दर है। बाटा तू ही ले आए, लेकिन का करबै करी? हट जाऊ, हमें धान बान्हे दो जा। हट, दुनिया पूजा पाठ के तैयारी करत बा, पंडिते उंडिते के बुलावत बा, बिहान पूजा उजा कैसे होए? ए धान बान्हा, धान बान्हा, धाने धान परी बाटे। अरे हट के जा, दिमकवा जिन खराब करा, नाई तो बान लगाई देब। हाँ, मुँह सोझ हो जाए सीधा सीधा जौन टेढ़ भवा। तो ऊख ना लियाइबे? ना लियाइब जो। कहत है कुल लेत आइब, ऊख हमरे बस के ना बा त ना मानत हइन। तोहरे बस के हर साल ही है ना उबत रहत है, हर साल। हमें झापड़ जिन देखा, ना जनता ना है, पीछे से लगाए। इना के एक घोट पानी ले चली आहिन फरमाइश करे। नलका पी के आवा करा। कह के आए हैं, बजारे तोहे जाए के बा, ऊख और सूप लियावे के बाटे, लेकिन उनके खियाल नाई बाटे, ना सुनिहे। एक मनई के त हम भलकहे देखे रहे ऊख, रुका खियाल करी केका देखे रहे। अरे हाँ, हाँ, दिमागे में आए के बात। सुधीर देखे रहे, गर्मिया में ऊख गोड़त रहेन, और बिहान ऊख उनके रही। चली मांगी, चली मांगी कि जान वो सुधीर देइन दें। इतनी ऊख बा का करिहें, हमें 10 पेड़े के काम बा, देइहें जरूर। तनिका चली जौन हम चक्की पे जौन हो गोहूँ धई देई, आटा पिसाई जाए, हमरे घरे में गेहूँ पिसान खाए के बा वो नाई। बांध देई ए भैया सुधीर। का हो? कतौ जात हा का? चक्की पे गेहूँ धरे जात रहे, हमरे पिसान नाब खाए के। अबे त घर घंटी ना ली है। नाही, ना ले, का भा, कौनो बात हो का? हम ई कहत रहे न, हाँ। हमें बिहान 10 ठो ऊख दे देता, पूजा सुने के रहा, एकादशी है, हमरे बोआइन नाई पावत बाटे। हमरे देखा ऊख ज्यादा बा ना, खाली हमरे कामे भरे के ऊख बा, हम दे वही न पाइब। अरे केतनो कम होए, पूजा पाठे भरे के तो होबे हम बहुत परेशान है, जो 10 ठो कहा तू 10 कुल हमरे बटबे करा। लड़कियां हम थोड़ थाड़ चुई और थोड़ थाड़ हम अपन त्योहार मनाइब। अगर एक बात कही नाराज न हुआ तब। पेट है नगाड़ा तोहार, केतना ऊख चुहबा। एक बात कहा थी, सुनबू पहले बतिया? बतावा। एक मनई क ऊख बा। केकरे भैया, केकरे? पुजवा के, ओकरे मिली में ऊख जात है। केकर मेहरारू है पुजवा? अवधेश के। अगर चली जातू ना, जितना चाहतू उतना दे देत, उन्हें दान करत है ऊखी के। बक। बक का? अरे भैया, का करे तोहरे लगे हम आए मुँह खराब करे? कहाँ घरा बा हो जौन पिछोरो कोठिया के लगब का? हाँ, वही घरे है। अच्छा, लेकिन कभऊ कुछ तोनके घरे आने नाई गे है, तोहरे घरे आवत रहे, हरदम पाई जात रहे। जात पता करत, हमें मिल जाए। ओने जे मांगत है, एको आखर मना ना करत, तुरंते देते, हमरे बटबे ना करत, ना दे दे। चला दिहा नाई त बुद्धि त बताया। हाँ, जा। चला, ठीक भैया, जा, जा तू हम अपन पिसाई ले। हाँ, ठीक बा, जा। हमहू ही लागे डायरेक्ट ही जात है। चला, ठीक बा, जा। ए अवधेश, आए अवधेश, कम्मा हऊ हो? हाँ, के हो? का बा दीदी? कहो बहिनी, तू अवधेश बहू हऊ? हाँ। कैसन बहिनी ई जोड़ा जामा में रहत हो? हम शुरू में से ये पहिनी दीदी, आज तक देखे ना रहू का? बहिनी, का करे हम आए, हमार कौन काम, हमें का चीन्हत हऊ का? नाही, अब हऊ दीदी लायक लागत हऊ तबे बोलत है ऐसे। अच्छा, हमके तोहार अम्मा हईन? नाही, अम्मा नाही, कौनो काम रहा? काम तो रहा बहिनी, आजकल तो दुल्हनियो मालकिन हईन, हमें चार ठो ऊख चाहत रही। ऊख चाहत रहा? हाँ। हमरे ऊख तो कुल मिली में जात है। आ ये समय बटबो ना करे, जवन बाटे कुल कटल छोलात बाटे, जातो बाटे, अब ओमन से कैसे ऊख ना मिल पाई। बहिनी, तोहार बुढ़ऊ बहुत नामी हैं, एकदम गुरे के माने में ना पूरी मल्हनी फेमस है कि उनके किहाँ बहुत गुर्राब मिलत है, तो चार ठो ऊख काहे न देइहें? इही मिने इतना बड़ा मुँह लगाए के आए हैं और तवन तू इतना बड़ा जवाब देत हऊ। तोहार बूढ़ा बुढ़ऊ कहाँ गए हैं? नहीं अउतेन ना होतेन ते। अरे, हमार बूढ़ा गहिन मल्हनी गहिन बाजार करे और ऊख मिल ना पाई, सही सही बताए दे तो। काहे से कि हमरे मिली में जात है, चार ठे पैसा आवत है, ओमन से तोहन लोग के हम दे दे फ्री में, तो कहाँ से हमन लोग खा पियब? अगर जगह जमीन दुलहिन तोहरे नाव होतै, तू खेते ओते में जात रही होतू ने, तब तो लागत बा उखिए के नउवे ले दे तू हमका, और तो मांगे के बात है छोड़ा। अरे बा ना त का, कबो होई ना का? अरे दुलहिन, चार ऊख चाहत, बिहान एकादशी है, ऐसे जिन कहा। नाही, एकादशी ओसी ना, हम ऊख दे ना पाइब, सौक सीधी एक बात। न दे पैबू? नाही। दुलहिन, तोहरे घर में कुकुर खड़बड़ावत बाटे। हाँ, अच्छा, हम जाई देखी तो। देखा तोहर दुधवा। केहू देखात नाय बाटे। मोबाइलिया दुधवा के चक्कर में दुलहनिया भुलाए के बिलारी के। बड़ी निक बा, हमरे नदी गाड़ू के जुहाबे न करे। देखात नाय बा। ये धरा तो गिर जाए। कहाँ धरी? ब्लाउज में ले ली क्या? ब्लाउजो में गिर जाए, ही खोस लेत है, निहुरो हुरो तो गिर जाए। हे दुलहिन, हम जात हई बहिनी, तू आपन समाचार तोहार अम्मा यही बताई दुहू। जाई भैया। आए रहे नुखिया आने, चली गए का? लागत बा चली गए। अरे हम अपन मोबाइलिया ही रखे रहे। अरे मोबाइलिया कहाँ चली गई? अरे ई तो अम्मा के पहलवा गिरा बा का? लागत बा अम्मा हमार मोबाइलिया चुरा लीन का, ना मिलत बाटे। चली देखी तो बूढ़ा कहाँ हैं। का है अम्मा? का हो? हमार मोबाइलिया दा तनी। कैसन तोहार मोबाइलिया हम ले है? दा फोन लगा, कोई चौकिया पर रखे, मजाक का करत हो? दा फोन लगावे को। हम तो तोर मोबाइलिया देखबे न के हे रानी। मोबाइलिया ना देखो, झूठ बोलत हो। देखा। दा फोन लगा भैया के अपने। नाहीं, सही में ना हम ले मोबाइल तोहार। कहे अम्मा का मजाक करत हो, दा फोन लगावे खो। अरे रानी, तोहार मोबाइलिया ले रहब त हम का चोराइ लेब का? ले होई त हम देइत ना। मजाक करत हो कब्बे से, दा हमें फोन दा हमार। देखा फेर फालतू बोलत हई। कहत हई ना ले है। तू हंसत हऊ, देखा तबे त कहत हई, दा हमार मोबाइल दा। अरे मेरे तई कहत है त हंसी छूट गई रे। का करी? मोबाइल तो झूठ बोलत हो, कब्बे से हमें पढ़ाए रही हो। दा मोबाइल निकाला हमार, कहाँ रखे हो? सही में ना ले है धिया। तू मोबाइल लियो, हमरे पास प्रूफ बा। अरे कवन प्रूफ बा तोहरे? हमें लागत हमार मोबाइल चुरात रहो, हमरे मोबाइल से बहुत जरत रहू ना, देखा तार पैलवा गिरा बाटे, देखा। चुप मार तू रानी, हे हम अपन पायल पहिरे है या। उहो पैरवा के दिखावा, उहो पैरवा के। हे या, या, या। ओ, बदल लू, बदल लू, दूसर का पहिन लू, ना एकवा जोड़वा ला अपन। ना, चुप रह तू बहिनी। हमरे इतना लूट लाग बाटे कि तोहर हमार पायल गिरत हम दूसर पहिन ले। देखा के करा, तोहरे ही हो ना, देख ले पहिले। ई पायल हमार नाहीं है, हमारे हमरे मोबाइल से जरत रहू लागत, तू झटक दिया हो हमार मोबाइल। नाही, हम ना ले आई। झूठ मत बोला, मोबाइल दा हमारा। अरे जा तू रानी। अब हमरे बहुत गुस्सा लागत, बताए थे। गुस्सा लागत चाहे जर जा। मजाक के हट जा, हद होत है। मजाक होत है, मजाक का हद होत है। तू तो फालतू में फालतू हमें ऑब्जेक्शन लगावत हऊ है। मोबाइल तू ही लिए हो हमार, और केहू ना लिए, और केहू आही ना रहा। देखे रहू का हमें लेत? देखे ना रही थी, पहले तोहरा ही हो ना। नहीं, हमार पायल तो नहीं हो। बुढ़ना दे दे, अब हमरे बहुत गुस्सा आवा, झोटो वोटो पकड़ के नचाए देबे। अरे बहिनी, तू अपार बलाई होई गई है, उहे हमार झोटवा पकड़ के हिम्मत कैले है, उ नचावे के। बगैर मोबाइल के एक सेकंड ना जी सकित, हमार मोबाइल दे, हम ना जानी। हम तोरे मोबाइल के तो एकदम ताकित ना, लेवे के बतिये छोड़ा। ए भगवान, काहे ना समझे तो देबू कुछ और कही हम। ना देत हो हमार मोबाइल ना, चबिया तो हमरे लगे बा। जितना पैसा तोहार गहना गुरिया बा कुल ले जाती, बेच ओच के ले ले और हमार मोबाइल ले कोई सुत रही कहीं ना जात हई हम। जा हो ढूढ़नाव, जब हमें इतना ही रहा तो चबिये तू कैसे पाउतू? हम एकदम तोहसे खुश है, तू जा जितना होए हमार ले ले, हम तोहार मोबाइल लेकिन ना ले है। हमरे ऊपर तोहे विश्वास नाहीं बे, पगलाई गई हैं, पगलाई गई हैं, इनकर मोबाइल ले है, का जानी कहाँ धरे हैं कि नाहीं धरे हैं, हमें बूढ़ा मोबाइल नाहीं देत है ना, चलत है इनकर मोबाइल खोजब और अपने फोन लगाइब। जहाँ रखे हैं पता चली जाए ना, बहुत झूठ बोलत हैं। हम्मे दिहे हैं कबाड़ा मोबाइल ना, इनकरे वाले से लगाई तो बुढ़ना अपने स्टैंडर्ड मोबाइल चलावत हिन। घंटिया बाजत तो बा, लेकिन सुनात नाहीं बा कहाँ बाजत बा। अरे राम, इतना इतना गाय गोबर कइ देत है जी, इतना हम एकरे कोयरे से नाहीं परेशान है, जितना ये गाय गोबरे से परेशान है, गोबर फेंकत फेंकत। अरे, ई तो मोबाइलिया बाजे लाग। अरे माई रे, कैसे का बंद करी? कबो तो मोबाइल चलाए नाहीं है, कैसे का बंद करी? अरे, दबाई, दबाई, दबाई ले, आवाजिए ना निकरे। अरे, ई तो तबो निकरे, तब का करी? तसलवा दाब दे। अरे, ई तो तबो बोलत बा, का करी? अरे, ई बंदइ ना होता। अरे, तू बंदइ ना होता, अरे, हमरे वहू सुनिहे ने कहीं कहाँ बड़की मोबाइल बोले लाग। अरे, कौनो एहर ओहर देखत ना है, पास पड़ोस वाले सुन लेही और गंगा में आग लगाए देही। अब का करी, तू बंदइ ना, चली खटिया तोपी ते। अरे राम रे, लपेट देही। अरे एकर मुँहा मुनत है तबउ नाहीं बंद होता। अरे अब का करी, हम तो एकर हाल जनतइ ना रहे, ना लेहे होई तबउ। अरे, अरे राम। तबान चौपलिया का कमरवा से तोपी ते। हाँ, हे बजरंग बली बंद हो जाए, हे बुढ़िया माई बंद हो जाए, हे शीतला माई बंद हो जाए। ना आवाज निकरे, ना आवाज निकरे। यही चारा का पूरा धरी क्या? यही चारा का पूरा धरी। बंद हो, बंद। और रोज गाजी, और रोज गाजी तो नहीं ना बोले। अरे तब बोले जनमाय दे का। अरे कवन मोबाइल है इतना तेज बोलत है? अरे तब नहीं, ये कर ऊपर तसलवा धरी। हे बुढ़ऊ बाबा बंद हो जाए, हे बुढ़ऊ बाबा बंद हो जाए, तोहे लड्डू चढ़ाई, हे बुढ़ऊ बाबा बंद हो जाए, बंद हो जाए। अरे तब आवाज आवा तब का करी? अरे भगवान, अब एकरे ऊपर से हम सोई जाई तब बंद होए। अरे भगवान, अरे बुढ़ऊ बाबा जना हमार सुना तब बंद होइगी। जय बजरंग बली बाबा। तब आए सब बिजेठुआ जात दर्शन करे, अब हमहूँ जाबे। जय बजरंग बली। तनिकिया बहिं हम्मे सास मिली है, अब एका हम ले जात है और कतौ चोराए। अरे भगवान रे भगवान, अबहिन कतौ से केहू आए कहे कैसन खटियवा पैरा धरा बा। अरे राम, इतना कपड़ा लपेट न्याय, जब तक हम बजरंग बली के नाव नाय लेहे, तब तक बंदइ नाय रहे। इतना मस्त मस्त फोटो खींचे रहे, हमके पकड़ाई जाब अगर न बंद होए। बंद होए कैसो? अरे राम रे। कब्बे से घंटी जात बा, सुनातो ना बा कत्तो, लागत बूढ़ा साइलेंट कर दिया इनका। का करी, चली फिर से बुढ़िया से कही देखी। हाय राम, अरे बाप रे बाप, धान बान्हत बान्हत ना पूरा एकदम कमर उमर हमार पूरा टेढ़ाई गे। ए मीरू, मलकिन हो। का? अरे एक लोटा पानी दे जे भाई, खाना पानी तू ना भेजू खेते में, जल्दी आवता। आए। हरे राम हो राम। ला पानी। हाँ माई रख, ला पनिया ला, फोन आई गे बा। हे माई, माई, माई रे, जल्दी से रख फोनवा, अब्बे हम कुछ देर बाद बतियावत है, उनकर पापा आई हैं ना। तनिका मौक माई से बतियाई लेइत। ए माई रख, रख। बैठा, बैठा। का तू हमरे माई से बतियाइबे? तोहरे मोबाइल ही ना जुहान, हमार माई मोबाइल भेजवाइन, हमार भैया खरीद के देहे न। अरे राम रे राम, सारेन से बतावा, इतना बेराम रहे, पैसा मांगे लेकिन देहेन ना। तनी फोटो खींचे, देखा कितना मस्त तोहरे आवत बिदा मोबाइल दे देहेन, बतावा। आ जवन हम है तवन तू है का? तू हरदम हमका डांटत मारत रहबा, तोहे मोबाइल देइहें? वाह, कौन मोबाइल हौ? बहुत महंगी मोबाइल हौ, नउआ ना जाए। रियलमी। पढ़े होई तो जान जाए। चला भाई, कहूँ से तो मेहनत करेन हमार सार। का तोहई देब का जानत है? तोहई ना देब एक फोटो खींचे के, एक मिस कॉल करे के, कॉल के बात छोड़ा। अरे मोरी माई, मेहरारू हमार ले रहे उतने हमरे शौक बा, हमरे घरे में के हजार खोए? होए जौन 50-60 हजार के। एप्पल हौ का? हाँ। हाँ, हाँ, हौ, हौ। इतना महंग मार बाऊ भैंस दे रहन, 45,000 के रही, दे दिहे, बेच ना आया, 1 रुपये दिहे ना आया ओमे से, लइया बहनी औरे दैया सारे रुपये। अब मोबाइल तो पीछे पड़ जाबा हमरे। चला ठीक हो, तू जा घरे में, हम तनके जात रहे तोहें सुपवा उपवा आने। बान्ह भ्याग नहीं धनवा पूरा। हाँ, हाँ। तब कहता ही सुपवा आने जात है, जा। हाँ, लेकिन ऊख न लियाई। ऊख न लियाई है। कैसो कैसो काखे काखे तैयार भन बजारे जाए बिने, तब कहत बाटन कि ऊख न लियाए। अब हम चलत है, ऊखी व्यवस्था करीत है। चली, दिमाग लगावत है, जैसे जैसे माँगे, सब नहियाइ देहे, सब नहियाइ देहे। हमहू से ज्यादा ओकरे जरा बा, भगवान करे और जरि जाए। अब चलत है हम दिमाग लगाइब, आज ऊख दठ नाई, हम 20 ऊख लियाइब। टिठ दाँत लइके, एक हाथ के जीभ लइके गए मंगनी माँगे, नहियाइ देहन, सब जने नहियाइ देहन। हो दुल्हनिया नहियाइ देहन, जौन जोड़वा जामा अब चलत बाटे। गाँव बताओ के जोड़ा जामा पहिने थे, जानत हम जोड़ा जामा पहिने है त हमार भाव नाई केहू के नाई आइबे। चलत है उही खेते में आज हम ऊख चोराइब, एक ऊख नाई, 10-20 ऊख चोराइब, अपने बेटवा बिटिया के देब खूब चूहे, एक झउआ चिपोई अपना चूह के करब, ओकरे बाद जवन बचे तब दलिद्दर खेदब। चली, केहू देखात उखात त नाई बाटे। चली झट से तोड़ के लइ चली आई एक आध बोझ ऊख। आज इतना चुहाइब लड़कियन के केहू तो ना देखात। अरे ये बहिनी रे, इतनी मस्त ऊख बाटै, इतनी मस्त ऊख बाटै। अरे ये बहिनी रे, ई तो देखे के बाद मन कहा दू तीन बोझ हम ऊख तोरी। चिंकुआ पिंकुआ के महतरिया ऊख हेरत रहिन, चलत हई अपनो तोड़ के धरबै चुहबै, ओन्हनौ देबै, जवन बचे रस पेरवाइ देब, आलू बैठाइ के गपागप खाबै। हमरे ओनकर चली होत ना, केहू बैठत नाई बुखिया में। हमरे ओनकर चली होत बिना ऊखी के हम एकादशी मनाए। इही कुनुरुआ बोए बा। इह बड़ा निक बा। जब तोरी ना के खाए खोखी आवत। एक ऊख आज हम कहिए ऊख तोरब। इतना बढ़िया बढ़िया गोल्ला बजारे मिले, लागा देसी खाद नाए हन। टेढ़ी है क्या? बनाई बोआस है। अरे भाई, किसाने में बेटिए पतोहे के मजा बा। ताजी ताजी रस हींचत होइहैं, मौसम्बी जूस का उपाय। जितना बढ़िया ई बा। कहिया उठ तोरब और चला पेरवाइब आज महली बजारे में। ए अम्मा। का देत हऊ? जाए दा, मोबाइल चोराई लहू, दुहू त ना मोबाइल, हमार जीव एकदम जरत बाटे। जाए दा, आज साल भर एक दिन हो, एकादशी बाटे, चला उखिया तोड़ लावा, रहे जा लेते आवा तू ही, दलिद्दरो खेदे हुआ। भरुका अस मुँह बनाए हईन, ओहर चोरी लगावत हईन। ऊपर से सीना जोरी, यहाँ जा ऊख तोरे, ऊख ना तोहे भौरा तोड़ के दे दे। अरे, इतना गुस्सा तो, हम तो ऐसन बोले, इतना नॉर्मल, हमें का मालूम तो एकदम कटार भए हऊ। बाजे बिदा। जा उखिया लेके आवा। ना जाब, हमें चोरी लगावत हऊ बे, तोहे उखिया लिया के देब हम। ना लेबू तो का हम ना ले ले, हम जाउ तोड़ लेते। जा, चला। जा, जा, तोरे जा। भरोसे भूखी जा। पियासी है ना, काहू पतोही के लाइक they दे। भूखी रहा चाहे पियासी, हमें चोरी लगावत हईन, भरुका अस मुँह बाए हईन, मम्मी जाओ उखिया तोरे, बतावा, इतना दावा, कहत हईन मोबाइलिए भल माई चोराई लूहू, जा हमें उखिया तोड़ के लियावा दा, आवा हम देत है उखिया, ले लूहू। इतनी ऊख चूह लिहे, इतनी बढ़िया बाटे, इतनी बढ़िया बा। पहिले रची एकर टेस्ट कइ ले, तब और तोरी। तनी रसा ओसा पेराए तो देखी कैसन होत है। अरे राम रे, अरे राम रे। बूढ़ा का सोचत हईन? ऊख न तोड़े आइहन, न तोड़ पाइब का? हमरे हाथ गोड़ नाई बाटे, बहुत गुनाह है। अरे, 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 घड़घोज उड़घोज घुसा बा का? अरे, बुढ़िया लागत तबे ना आए। ढुक जाए, ढुक जाए। अरे, हमरी माई घड़घोज होत ही उखिया तोड़त। अरे, एक, दो, तीन, चार ऊख। अरे, हे, कौन है रे हमरा उखिया में? निकल, निकल, निकल। अरे, हमरी माई रे। करे हमार उखिया तो तोड़े आहे रे? नाही बहिन, उखिया ना तोड़त रहे। हम ना वैसे कुछ ना, हमार कुकुर ना एक ही चप्पल लेके भागी आए रहे। कुकुर, तोहार कुकुर हमसे झूठ बोलत है तैं? उहै देखे लालच लग गई, दूठ ले ले लड़की मन रोवत रहेन। लालच लग गया, तू आओ, ऊख तोड़, हम ऊख तोड़े। नाही बहिनी, आय, आय, आय। ए बहिनी, हाथ जोड़त है, एकादशी के दिन ऐसा मारत है। चुप रह तू। नाही। अरे चुप रह तू, अपने अम्मा का बुलावत है? माई हो, इहै तोरे से का रे? अरे हे अम्मा, हम समोसा मंगाए रहे, कुकुर लेके भाग आए, तोहरे उखिए मुहै आने आए रहे, तोरत ना आए रहे अम्मा। अरे बप्पा रे बप्पा, एकर तनी छछन देख ले हो, केतना छछन ई फैलाए बा। मार रे मार, भूखी जो। अरे हे दुलहिन, हे दुलहिन, अरे काय अम्मा, पागल हउ का? अरे काय अम्मा? पकड़ा अम्मा, अरे, अरे नाही, अरे नाही, हे अम्मा, हे अम्मा, अरे नाही, अरे अच्छा, हमरे लड़कियों दे तू ले जाए। अरे हमरी माई रे। अरे हे माई, हे देखा मोबाइलिया, इहे मोबाइलिया चुराए रही। अरे हमरे मामा, मामा, पकड़ा, पकड़ा, ओके पकड़ा। अरे अम्मा, हमार मोबाइल है बहिनी, हमार भैया नहीं है रे देन। अरे हमार इतनी बड़ी ढुढ़नी चोडनी बाटू तू, मोबाइलियो चोरा, उखियो चोरावे आई जाऊ तू। लियो डंडा रे। बुढ़ाई जाए तो हर दिमाग फेल होई का? लड़कन के बोला के पीट पाट के। अब तक सोचत रहे कि ए माई, ए माई, मोबाइल हमार है। ई केकरे घरे खा? एके पहिले बोलावत, एकरे आदमी बोलावत है, नहीं तो एकर बेटा आई, हाँ, आई, हम खुदे बुला देत है अपने, उन्हें बड़की आदमी वाली आई हो। बोल, बोला। माई हो। का? जब तू ना रहो घरे बजारे ना, ई आ रही हमरे के ऊख मांगे। अच्छा। आ हम ऊखी बिना मना कर दिया, बतियाई चौकिया मोबाइलिया रखे रहे। हम तो सोचे तोहार पहलवा गिरब तू, इही के लागत पहलवा रहा। हम तो समझी ना पाए। हाँ, चुप रहबो कि नहीं, हमार पहले ही नहीं हैरान बाटे, का बोलत हौ? ये मोबाइलिया तोरी की हंस कहाँ से मिले चटनिया? अरे, तो कंपनी में के मोबाइल बनी, मैं हमार भाई मोबाइल खरीद ले बा। पता भाई, देख कुल हमार नंबर, हमार फोटो लगा, तोरा समझ में आवत है कुछ? फोटो ना निपोर लगब तोहार, हमार खुदई लाग में बड़ी निखाई ननकर फोटो में लगाई दे। हम आई सुना हा? माई हो, हम तो आई सुना। माई हो, हम तो झूठे आप जस लगाए, माई माफ कर दे, हम ना जानत रहे चटनिया आए बा। मोर अरे, झूठे झूठे लिया के घरे में सूट पहनावत हौ और वो अब जस हमें मोर नहीं उठाओ। हम मार, बताई देत है। मारा बुढ़ाई देख गया तोहार, बताई देत है। हमार कुकुर समोसा ले भाग इनके ऊपर लगे चली आए, चोरिए चोरी लगावत है। अरे, का जानी कहा तू ऐसन रहो। कितना ऊख हमार तोड़े है, पहले बता चटनिया। कुल लेके जाब, अब तोरे है तो कुल लेके जाब। एको ना ले जाए दे। आई सुन ले ता ना, तोरे धाने धाने पारी ब्या। देखा था, दोनों मिली मार के हमें गिराई दिया था। एको ऊख ना ले जाए दे। का भरे, का भरे? हे देखा, कहा था हमार मोबाइल है, आई हमार ऊख चोरावे। का भा बूढ़ा, कैसन मारा था हुआ हमरे मेहररुआ के? हमरे पतोही के गई रही, हमरे यहाँ उखाने हम रहे ना, बाजारे गए रहे। हाँ। इनकी सुने चल, हाँ। सुने चला। हाँ, हाँ। हम बाजारे चली गए, उसे ऊख मांगत रहे। उ कहे से हमरे ऊख ना बे। आ कहीं जा, जा देखा घर में कुकुर हलावा। उ चली गई, मोबाइल छोड़ के लेके भागी आइन। काहे के भैया? चूतिया बहुत अच्छे से बनावत हिन। मोबाइल लेके भागी आइन? हाँ। जन तो कहत रहे नैहरो से मंगाए है, नहीं मोबाइल ये रही। अरे भैया, देखता हमार फोटो कर ना है राजू, दलाली करत है, ऐसे दलाली कह के बड़वाना ही होई है, जानत है नहीं है कुल, जाना? हाँ। ये अपने नैहरो से मंगाए बा मोबाइल, ओकर तो। आज पटक मोबाइल छोड़, अरे पटक मोबाइल छोड़। हमार ले भागा, ले भागा, मोबाइल तू ले भागा। अरे, अरे, जवन सच्चाई हो, पहले छोड़। अरे, सच्चाई का हो, अपने नैहर से मंगाए है। अब आई तो हमें देखाऊ ना दे रही, एकर मोबाइल हो, केकर मोबाइल। पहले देखा भैया, केकर फोटो लगा बा। फोटो, फोटो हम आपन लगाए, देख ले तो कहन हो। फोटो तो हमार लगा बा। अरे, एकर फोटो हो रे। अरे, निक लागत रही, एक दिन अपने छत नाचत रही, हिच ले रहे हम। ई देख ला, एकर लगाई भी फोटो। हम कहे निक लागत बा, गोर ओर बा। कुल नंबर। आज का करे आई रही, ई पहले बतावा। ई आ रही, आ रही ऊख मांगे। हाँ। हमार अम्मा रही ना, हम सीधे मना कर दी, हमके शौक सीधी एक बात, हम ऊख देब ना। मोबाइल होई बतिया के रखे, धीरे से गुल्ल कई दीन मोबाइल। ए मोको अब का करत रही है, मोबाइल ये बतिया देख ला, ई कुल ऊख तोड़त रही, हमारी पकड़े है। जमन तू समोसवा लिया आए रहा ना, उहे कुकुरा भागत कन के उखिए में लाई खिले है, उहे आए रहे आने समोसवा। देखे उखिए लंबी लंबी, लालच लगे, दुष्ट तोड़ ले, सास पतोह मारे लागिन। सबेरवा से हमसे ऊख ऊख खरे रहू, खान खाए रहू तू। हला बहिनी, अपन मोबाइल ला। तो यहाँ ऊख तोड़त रहू। मारा भैया, मारा, कब्बो ऐसे जिंदगी में करा ना था। अरे, मोही, मारा। आपन लग जा, अपने घरे मारा। हाँ? हमरे दुआरवा में देखावा, हाँ। जा, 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 जा। हाँ। इनकर करतब मार खा। अब सुन। अरे, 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 चोरी लगाइबू? चोरी लगाइबू हमका? चोरी लगाइबू? काहे चोरावत है उखिए बिने? मोर चश्मा तोहरो पीछे टकला हो। देख ला, ऐसन मन बड़ मेहरारू के मारे गन, मरी को। जा, जा, सुधार ले, तोहन सब जा भैया। ले जा अपन मेहरारू में से। मारा था। चल। तोड़, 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 तोड़। चौपट है, चौपट कहीं आवत। माई बोलावत रहे पहिले तो आए हो तो और कुटैया भाई, तू तो हमही के निहुराए के मारे लगी। निहुराए के मारा था ही ना, परबल बाई नहीं चट्टी नहीं हो। आवा। करे।